तो आइ गया है, चली घर में बैठी, दे पिल्लू ढकेलू से जाए दारू लावे ताकि पी। देखी देसिया दारू में कितनी दम है। अरे बाप रे बाप, चली, बुढ़ाई जाए तो हमार गति नहीं है, बुढ़ाई जाए तो हम कमजोर होइ जाई, जौन है, चली देसिया दरुइया पी लेई, जौन है, अपने पहिले पिलुआ ढकेलुआ के बुलाई, देखी कितने के मिला था, 100-200 कितने के मिला था, दे देब ओका पैसा, ताकि देसिया दरुइया लेत आवे। चला ठीक है, बुलाओ चलते। पेलुआ, ए पेलुआ, ए पेलुआ ढकेलुआ। सारे पता नहीं घरे में का करत रहत हैं इन्हन कुचुन बुचुन। पेलुआ, ए ढकेलुआ, पेलुआ, ढकेलुआ। इन्हन सारेन पता नहीं कहाँ मर गया है। ए भगवान, ऐसे बेटवा हमका दे दिया, मन कहत ऐसे बेटौना का लतिया के मार डाली। आ देसी पाव हुआ पिए के है, ससुर आधे दिन हमार गत होती है। जौन है, घर में का करत हैं सारे, इन्हन सारे पता नहीं का घरे में करत रहत हैं। आज निकले तो इन्हन सारे पहले तोड़ियाई देई, फिर देसी पौवा मंगाई। पहले पूछब कितने के मिलत, कितने के नहीं मिलत, पहले इनका लतियाउब तब फिर पूछब। पेलुआ, ए ढकेलुआ, ए तोहरे नानी के गंवलिया में से निकल बहरे सारे हरे। अंडा देत हाँ सारे घरे में घुस के। का अंडा देती, का बा चिल्लाता कब? का घर में घुस के अंडा देती हा? का तो बैठे रे? का? घर में बैठे रे। बैठे तू चिल्ला के मुँह आता नहीं। अरे, अरे, का करता हा तू घरे में? अरे, बैठा रे, इतना चिल्ला चिल्ला तोरे माई गवन लिया आवे, ऐसे तोहका करे चाहे? बैठा रे, अंदर आवा। अरे, बैठा रहे, इतना बुलावा कहीं। लाग इतना तेल ले आया, बहुत मारा दिन बुढ़वा। तू बाप है तो का बुढ़वा काम शर्म नहीं रखता रे? का करी, इतना काम करवा दो। चिल्लाता कब बता, ए, ले बे। हाँ, सुन, सुन। इतना घूमत ही, हाँ। घुमा दे तो घरा में ओला ठंडा सेवत रहा था। अच्छा करी, मतलब ये कमवा का भाई, भाई तो। हाँ, बता तही। हाँ। हमका जौन है, ई देसी पौवा का होत है, देसी पौवा। वाह, देखा बुढ़ा, बुढ़ा, देसी पौवा पी है। एमे जितना बुढ़ा था, उतना ससुर राम, हमरो से ज्यादा बुढ़वा माने पिया तहाँ तू सभे ससुर टंगहारा राम हरे तुक्का सभे अरे, तोरी जाओ ससुर। करे मारा तहाँ? ए, ल्या, मारा तहाँ। बुढ़ाई नाई दारू पीबे? काहे? सब नहीं पीते का? कहूँ पी के लुंडिया खा रहा, हाथ गोड़ टूट गया, लूला हो गया बे। हाँ, ल्या। लूला हो गया भाई। और का? लूला या तू पिए है का? हम ना पिए। नहीं। हाँ, जौन मनई कहि दे, वह तू सबे मान ले जा। देसी पौवा में बहुत दम होता है, एक बार पी ले, तो बुढ़ापा की जवानी चढ़ गया था। हाँ, जब बुढ़ापा की जवानी चढ़ गई, भगाई दे, एकदम तगड़े। हाँ, और का? हाँ। ज्यादा करा थे दारू पिए सा, हाँ। देबे कि नाही तू सबे? लउबे कि नाही पहले दारू? हाँ, तो पैसा देबे तब लिया। हाँ, पहले बताओ कितने के मिला था? 100 रुपया। कबे? हाँ। 50 रुपया के दारू आवा था, अब 100 रुपया बतावत हा। कमीशनवा। कौन कमीशनवा ससुर तोहार? हमार, हमार। हे ले। ससुर के नाती कमाए कमाए तोहका हम खियाई और तू कबोधन पेलत यहाँ। दरुइया इतना दूर से लावे, ए ले। कमीशनवा ना डउबे का? कमीशनवा ना डउबे का? हाँ। ससुर का बुढ़ाई गया है, तोहका शर्म नहीं लागत है? हमरा का शर्म लागी अब? ए ले। हाँ, तोहका ससुर का शर्म लागी? कितने का आवा था पैसा, इसे बताओ बे। 75 रुपया। 75 रुपया के? हाँ। का बे? हाँ। सुने, ई दारू दुई किस्म का आवत ही। कौन, कौन? एक ही देसिया, एक ही विदेशिया, इंग्लिश जेका कहत ही। हाँ। अच्छा, देसिया तुम कितने मिलता? 75 के? हाँ। और विदेशिया कितने मिलता? 150 डायरेक्ट। 150? तो का? और का? ससुर राम, कितना कमीशन पे लेब्या? कमीशन ना। हाँ। उधर मिलवा कमीशन बतावत है। अच्छा, देखा, हाँ। वो 150 रुपया का, वो का, कौन इंग्लिशिया? इंग्लिश। हाँ। English brand. English brand. हाँ। 150 रुपया के मिले। हाँ। तो हमारा कमीशन 50 रुपया और पेल देब्या। नहीं। नहीं, 10, उतने मिलबे करा, 10, हाँ, 10, 5, 5, 5। हाँ, नमकीन खाए खातिर, नमकीन। हाँ बे, हाँ, नमकीनिया से याद आए। उ विदेशिया दारू लेता, जिका इंग्लिशिया दारू कहा थे। English brand. हाँ, इंग्लिश ब्रांडवा दारू लेता आया। हाँ। और भुंजिया नमकीन सुने ही। कौन? उ वाली कहा था, का जब लावा फूट रहा था। हाँ, भुंजिया रे। ओकर मूंगफली वाली। हाँ। हाँ, जौन तीत तीत रहा था। हाँ। हाँ। उहै लावै के है ला पैसा। हाँ। अरे यार, खुल्ला नाही है। तो जान तोड़वा देबै। ससुर, पैसा 1 रुपया देब ना, 5 रुपया लेहा, पान तू, पान तू। हाँ, हाँ। हम 10 लेब, हम बड़ा ही ना। बड़ा है। हाँ। हम छोटा, हमका ज्यादा चाहिए। हमका ज्यादा चाहिए। बाबा जी की लुआठ पी लेब भाई हम। बाबा जी की लुआठ। पिया, ना पिया। काहे ना पिया बे? हाँ। अब भाई, आज पिए के मन भा, तनी पी ले, देखी कैसे लागत दारू। अच्छा, पीता ना, पैसवा देबा तब लियाऊ। हाँ, ले बे। पर कमीशन आई है? कमीशन पान तोहका, पान तोहका। कै रुपया आई? 300 है, 300। हाँ। एहमा से हाँ। उ जौन है, कितने का दरुइया? 150। 150 का दारू लइ लिहे। हाँ। और पाँच पैकेट भुंजिया नमकीन लइ लिहे। पाँच पैकेट, हाँ। हाँ, और जौन पैसा बचे, जौन है उ सिगरेट का होत है? सिगरेट पिए वाला। देख ले, बुढ़ाई के सिगरेट पिए था। हाँ। तू ज्यादा बोला था। हमरा ऊपर कांठे त लागत है, नहीं आते हो। लागत है, जलाओ। अरे तो सिगरेट तो जवान मनई पिया थे। सिगरेट जवान मनई पिया थे। जा। सब पिया था। जा। हाँ, तो जा। हाँ, जल्दी जा। बकुली उकुली अपन टार ले, नहीं तो बाहर से टूटिन जाई। तोरे मौसी गाँव वाली आवे सारे आया चपाओ। हाँ, चला, टेलुआ भकेलुआ से मंगाए यही विदेशी दारू, कौन इंग्लिशी है या दारू? आज पिए मजा आए, आज पिया देखी कैसे लागत, अच्छी लागी तो दो चार ही मंगवाए लेबै और बाद में पियाबै जौन है। चली, थक गा ही, उलट लेते हैं, आराम कर ली, उन्हन सरवन लइहैं तो पिया।